कहत ही डॉक्टर चीरी फिर? नाही, चीरा फारा ना यार, वो गोड़े का ऑपरेशन करे, काहे कि पेट फाट हो गया। तो गोड़वा काटी? हाँ, गोड़ काट डावा। तो का करी फिर, काटी गोड़वा? हाँ, काट डावा। का? अरे भैया, गोड़वा काटा तबे तो नवा गोड़वा लगाउब, जौन टूट टाट है तो है। हमका माफ कर दे, हमार सब सही हो गया, हम जाते हैं। डॉक्टर साहब, बैठो। का भा, बड़ा लेट कर दा डॉक्टर? अरे लेट का कह दे, घर पे एक मरीज आई रहा, तिनका भाई सलाह टाइप के लिए लाग है। अच्छा, अच्छा, अच्छा। यही से। और का हाल है मरीजन का? हाल चाल ठीक है, एकदम बढ़िया है, हमरो ठीक है। चटनी रोटी खाए के बढ़िया आराम से हम आई गया ही। चटनी रोटी खाए के आवा? और का? का बात यार, मरीज नहीं आवत है, कोई पर्ची कटावे नहीं आवत है। का नाम है? मेरा नाम उमर? 35 साल। लिंग बताओ। लिंग उंग ना पूछो, मैं बहुत पिरात है, जान ला, जल्दी काटा बस। ठीक है, 100 रुपया। काहे के 100 रुपया हो? अरे तुका पता नहीं है, डॉक्टर मूस मारे एरिया के मशहूर डॉक्टर हैं और मरीज एक बार आत, बार बार आत उनके यहाँ। ला 100 रुपया दे, पर्ची ला जा। काहे के 100 रुपया? अरे डॉक्टर मूस मारे। मूस मारे कि आदमी मारे? अरे वो ऑलराउंडर है, तुका तो ये पता नहीं है। ला 100 रुपया दे, पर्ची ला, मेन गेट पे जा, वहाँ डॉक्टर साहब बैठा है, बहुत भीड़ लगी है, जल्दी जा। ला पर्ची। ले जा। 100 रुपया ना ना, ला एक 50 रुपया है, ले खोला ला, नहीं दहा दा। चला तोरे हिसाब मा लिख लेते ही, बाद में हिसाब पे ले जा, जा। डॉक्टर साहब, ई जौन दवाई है अपने पास खतम है। ई वाली दवाइया जौन दिखावत है हम आपका, ई वाली खतम है अपने पास, एका मंगाई लिया भाई, चाहे उधार, ठीक है, ठीक है। चाहे कर्जा लेके मंगाओ, लेकिन मंगाएगा। अरे माई रे, बहुत पिरात है। का बा भैया? कान बहुत तगड़ा पिरात है भैया, वहाँ। अरे यार, रुका, ले चलते तुका। जल्दी ले चला। दांत बहुत पिरात है। डॉक्टर साहब, मरीज। पिरात है। कहो, कैसे इनका काम चला है? अरे, बताओ, कहीं पहले इनका बैठा के दिया। बैठाओ, बैठाओ इनका। अरे वाह। बैठाओ। अरे, हुआँ कहाँ बैठाओ? ये पे बैठाओ ना। ये बैठ जा भाई। बैठाओ। बहुत पिरात है। व्हील चेयर का हो गयो? जानता साहेब, तोहार फायदा कराए ही, जौन व्हील चेयरिया के बात करता हो, काम भाड़ा भेजाए दे। हैं? तोहार दुई पैसा बचे साहेब। ये सब हमारे घर कुत्ता बिल्ली खेल है साहेब, इनका सबका तो हम यूं यूं टांग लेब, यूं। आओ। तोहरी के मनई रही है तो भाई हमारा अस्पताल बहुत जल्दी उठ जाए भाई। अरे मरीज देखते हो तो व्हील चेयर के लाग है, पहले इनका देखा, इनका का समस्या है साहेब। अरे बैठा काहे है का मरीज देखा, ये अपन आलू आलू टांगा है का? अरे आलू नहीं, एका आला बोलत है। अरे चाहे जौन हुए, आलू हुए, आला हुए, तो कुल मिलाई दवाई दिया है का यार बेचारे का। ठीक, ठीक। मोटाई गया है का हो डॉक्टर जब से बन गया? अरे नहीं, मोटाया उठाया नहीं। बहुत तगड़े कान पिरात है हमारे। डॉक्टर साहब देखबे जल्दी हमका। अरे जल्दी उठते हैं, हमरे दूर के मौसी की लड़कियां हैं हमरे, ये हमका चीन्ह गए अब। का बा हो, का दिक्कत है? कान बहुत पिरात है। अच्छा ठीक है, रुका, वहीं पता लागत है। कहो, कहे तो यार शुगर टाइप के बढ़ा है। शुगर कहाँ? वो कहे कान पिरात है, तू कहता शुगर बढ़ा है। का बा कनवा में, बताओ साफ साफ। अरे, मैं चींटी घुस गया, बहुत पिरात है। रुका, देखा दिया हो। रुक जाता का तू, एमा हर्जा काज कर बे। बहन देखा, खन के बाहर दीजिए, मैं फरुआ लेके। फरुआ लेके? आओ। आ, कैसे खन बे? खन डावा। बड़ी देर लगाया भाई, उतने देर तो गाय बच्चा दे दे वो डॉक्टर। का बात है? अरे हटा, हम फरुआ लेके खन दिए का। का करबे एका हो? अरे तो हिलत कैसे अंदर, वो कनवा काटत तबे तो हलत भाई डॉक्टर। ये यार गजब मनई, एमा पेड़ थोड़ी जामा है भैया, जो निकल के आवा। पेड़ नहीं जामा है डॉक्टर, लेकिन एमा भाई इतनी चैली उतारब हम। एमा हमका बड़ी मेहनत नजर आवत है डॉक्टर साहब, एमा दो चार ठो मनई लगा दी, जल्दी कमवा निपट जाता है। जा बैठा भाई। ऐसा है तो चला बैठा, और फालतू की डिग्री नहीं ले, ठीक है? हमरे पास ढेर उपचार है। बुलाया ना, ठीक है ना? बुलाया ना। हाँ, ना बुलाओ, चला बैठा। हाँ बाबू। ये इतना पिरात। परेशान ना हुआ, तो समाधान हमरे पास है, ठीक है ना? और समस्या का समाधान है हमरे पास। डॉक्टर हो? हाँ, बताओ। थोड़ा जल्दी करा, अभी एक मरीज और लेटा है, ओके बैसाखी हम अबे दे दे तो भाड़ा पे। यार, का करैया भैया तू? अरे मरीज नहीं तो भैया कुछ सारे सामान से कमाई मालिक। ए ननकावा, दवाई नीचे से निकाला, दवाई। कहत ही डॉक्टर साहब, उनके डॉक्टराइन के अंगूठिया का उठा लाया? अरे ओका धरी रह देते हैं यार, पहले तू दवाइया निकालते हैं। ये कौन निकलवाई यार दवाई यार? दवाइया मिलत नहीं डॉक्टर। का करता है यार, इतना देर होइ गई, दवाई नहीं निकाल पाया तू। आवत ही, आवत ही। निकलत ही कैसे? तोहका निकरत निकरत तो दोपहर होइ गया। बोरी में धरे रहा डॉक्टर, ई तो बड़ा मिठास पान का चीज आए। ई मोहना में का लागा है तोरे? तनी यही के खाइन है, बहुत अच्छा लागा। अरे सरऊ, ई मूसे क दवाई आटा। अरे यार, का बात करता है बाबा? मर जाबा सारे, पानी पिया जल्दी। No, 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 no. अरे अब तो हम गए। अरे भैया, हमका बतावा पहले, इनका छोड़ा तू, इनका छोड़ा, हमका बताइ ला डॉक्टर। रुक जा, काहे बैसाखी 2 दिन के बारे में भाड़ा दे रही है, तुमने पहुआ रहा तो कौन चिंता फिकर नहीं ना। ये घरे जा। रुक जा, हम तोरे गोड़े तेरे टेक लगाए रही ना, परेशान ना हुआ, हम तुरंत मरत ही। हमका देखा भाई डॉक्टर, जल्दी से, हम मरब ना। अरे परेशान ना हुआ यार, गुड़ आ धरे। अरे नहीं। भाई। का बा? अरे गुड़ आ धरे है यार। अच्छा, गुड़ आट रहे हो। ओहो। अब हम ना खाबे, हम ना खाबे। अरे तोहका नहीं देत है यार, परेशान ना हो। ये भैया, एक कनवा सोझवा ऐसे लगाए रहो। का बा? अरे लगाए रह यार। ले, एका। एक का करे का यार, मार काट दिया तो तू मजाक सुनिया तो। अरे पागल है का यार, जौन कहते ही वो एक कनवा सोझवा का लगाए रहा, जौन कहते ही ओकर करबे कि दुनिया के। ना खाया भैया, हमका दे दे। काहे का कनवा लगवाया डॉक्टर साहब? अरे परेशान ना हुआ, ओकर कनवा के लगाए रहा तू, और जौन चुटिया घुसी है ना, वही के देख के ललचाए के तू बाहर आइए। समझ में आई बात? अच्छा, ठीक है। हमको हाँ। इनका चार खुराक दे दिया हमसे और इनका दे दिया जाए, इनसे पैसा ले लिया। ठीक है, चार खुराक ना? हाँ। ठीक है। ले भैया के खाए ले और पैसा ला, 72 रुपया 3 पैसा। पैसा काट के कहीं 50 रुपया ले हैं तो हम पैसा वैसा ना देबे, जाते हैं। दोबारा दिखाई ना पड़ा, नहीं जोन जोन मार मारम ना। हाँ, हाँ, जा। ए डॉक्टर। हाँ। अरे दोनों बहुत पता चलता है, ओका देख लेता, हमरे गेहूं कटता है, मुँह छुट्टी लेके जवनिया ही भाई। हाँ तो चला ठीक है, चला ओका ऑपरेशन कर दी ना। चला। चला। यार उठाओ सब। कौन है? अरे यार, बक्सवा में रख ले भाई। चला। अरे सारे डॉक्टर कहाँ मर गया सारे, बाबा जल्दी ऑपरेशन कर। देखा साहेब डॉक्टर, देखा जल्दी देखा, एक तो बैसाखी भेजा दे इन भाड़ा पे। ना, ना, डॉक्टर हमको देखा। देखा था, देखा, देखा। भगवान है आप हमरे लिए, देखा हमको। हाँ, हाँ, ठीक है, तिनका सबर रखा ना। यही पेटवा पिरात है साहेब, ये पेटवा, पेटवा पिरात है। हाँ, हाँ, रुक जा, रुक जा। ए डॉक्टर। हाँ। ई के छेद आ भाई? छेद? हाँ। छेद ना हुआ यार। कहा था डॉक्टर चीरी थी? नहीं, चीरा फारा ना यार, वो गोड़े का ऑपरेशन करे, काहे कि पेट फाट हो गया। तो गोड़वा काटी? हाँ, गोड़ काट दो। तो का करी फिर, काटी गोड़वा? हाँ, काट दो। का? अरे गोड़वा ना काटा भैया, तो आओ। ये भैया गोड़वा काटा, तबे तो नवा गोड़वा लगाओ। कहाँ है? हमका माफ कर दे, हमारा सब सही हो जाए, बात ही बात। तो भाग गए। कहा ये सब भाग लिए मरीज। अब थोड़ा हमरे बुआ थोड़ा बीमार है, कहता तुमका जाए लिया आए। जाओ, एम्बुलेंस लिया लाओ। एम्बुलेंस से तो लगन में भेजी है डॉक्टर। लगन में? अब का, अरे का ना नौकरिया रहा देगा कि उसी में कह दे वहीं यहाँ तो यार। अरे माई रे, का हम बताई? बतिया हमार सुन ले, मरीज अपने लगे नहीं तो यही तरह कमाई का करी, हमार गेहूं कटत है, हमको अपना मने के पैसा दिए का, ऐसे न कमाब तो कैसे कमाब, हम तू बतावा। कहीं नहीं नौकरी वोकरी कहीं ना पावे तो ताहे ऊपरी कमाई करवावत है, एम्बुलेंस भेजे ही लगन में, बैसाखी होकर मरीज आवा रहन ओके भेज दे रही भाड़ा पे, व्हीलचेयर भेज दे रही ने। अब ज्यादा हमारा पैसा दे दे रहे, तू बेच खाब हम। वह झोला छाप डॉक्टर बैठा है, चला हम तू पकड़ा जाए, हम शादी वादी में हम तो हइये ही। हाँ। चला। तू हम आंधर के रोल ले ली। हाँ, तू आंधर के रोल ले लिया। हाँ, सही कहा था, चला। तब इनका पकड़ मिली। अरे, ये का करता है यार? इतना ओवर एक्टिंग नहीं करेगा भैया। चला पकड़ा जाए, हिया बनवा, हुआ बनवे का है। हाँ डॉक्टर। हाँ भैया, हाँ। ये मरीज आवा है, तू सोवत आ दिन में। नहीं, नहीं, सोवत नहीं। बताओ, का बात है? हाँ, मरीज देखा है भैया, देखा इनकी आँखी में का परेशानी है। का बा इनका? मरीज आवा, इनके दवाई करा। का बा इनका, बताओ? इनके आँखी में परेशानी है, देखा इनका। इनके आँख निकाल के चेक करे के पड़े भैया। आँख निकाल के चेक करे के पड़े? और का? इतनी तगड़ी। अरे आँख निकाल के ना चेक करब, कैसे पता लागे कि आंधर है, का है? एक तो सब सोवत है तोहरे लगे, जितना आदमी है, देखा। ये सब तू करबे काम ही? ए कंपाउंडर, उठो यार, कंपाउंडर। अंदर। कंपाउंडर यार, उठ गया। ये तेरा इलाज करबे डॉक्टर? उठा। तू खुद ही नींद में लागत है। भैया, हम नींद में नहीं ना यार। ए, इनका पकड़ा यार। पकड़ा तो है इनका, देखा इनका सही से। देखा था। ए, डॉक्टर। ए, कंपाउंडर, उठो पहले। काम पहले खा ली तो। खा ली? का भागा? हमका लागत नशा में हा का सब जने तू? नशा में केहू नहीं ना यार। नशा में है ये है, इस तरह इलाज करबे? नशा में केहू नहीं ना, ए कंपाउंडर उठा यार। कंपाउंडर। बोला। कंपाउंडर उठो यार। हाँ। इनके आँख निकाल के देखा का दिक्कत है, इनके आँख निकाला, हमरे सामने रखा इनके आँख। आँख हम अपने घरे ले जावे, तल के खावे। तल के खावे, पागल है का? मरीज आवा है, तुमको समझ में आवता है? सैलरी बढ़ाओ हमारा। अरे रुक जा यार, तुम्हें पता नहीं ना हम डॉक्टर मूस मारे ही। डॉक्टर मूस मारे नहीं, बिलार मारे, शांत रहा यार। आँख निकाले दिया। No, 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 no. चल, चल। हमारा सबका नाटक खत्म हुआ। हम सब पुलिस वाले हैं। लाइसेंस कहाँ है? चलो। चलो इनको। पहले हाथ छोड़ा हमारे। अबे हमका जनता नहीं तू के है यार। हमारा डॉक्टर मूस मारे ना आवा है। मूस मारे नहीं, बिलार मारे, इनका साहेब लग जा, इनका हम कमावा नहीं फालतू। अरे ये ना, ये पक्का चोर है, पक्का। हाँ साहब, सही कहा था, पक्का चोर है। पक्का चोर है ये। ले चलो इसको। चलो पकड़ो। भगाओ इसको। फंसा जा तू। फंसा दे है। ले चलो इसको।